नमस्कार। चलो लच्छी डांड़ खेला जाए। लच्छी डांड़ ऐसे डंडा होता है, डंडा, डंडा है। जापानी विदेशी आदमी का जाने डंडा। अच्छा। हाँ, ऐसे गया, उस पे कूदा जाएगा, बिरुआ पे चढ़ा जाएगा, चोर, चोर। What is this? नहीं, नहीं, पोटी नहीं करते हैं, धोया है, धोया है। हाँ, पे लच्छी डांड़ खेला जाएगा, कूदा जाएगा, मजा आएगा। नहीं समझ पावत हो सरकार? हाँ। अरे दादा, अब हम का बताई, कोई समझावे वाला नहीं, हम भसवो तो तोहार नहीं जानी। Are you mental? खेल, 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 खेल। खेल, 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 खेल। कुकुड़िया खेल। I know you are mental. हाँ? You go from here. Go from here. हैं? क्या बकता है? हाँ, पूछिए। हाँ भाई। 4, 5, 6, 5, 5, 6, 6, 5, 6, 5, 6, 6, 9, 6, 5, 6, 6, 6, 9। गवा भैया। चलो। अब हम का बताए भैया, देखो, कौनो मेर बोलत हैं कि जान पावे, समझ पावे, लेकिन हम नाहीं जानत हा। 200-400 रुपया ठूसा, अब और ठूसे के समय आवा तो भाग गवा, देखो भाग गा। अब डेराई थे कहूँ बीच में चुलबुली काकी ना आए जाए। अब हम का बताई, 200-400 रुपया हम भैया ले पाएन एहसे। हैं, कहते विदेशी आवत है, खुश होत है, बहुत रुपया। ए, बड़ा कंजूस तो हम जाने लड़का हो, खूब दे, 10-20 हजार दे, तो बड़ा कंजूस तारा। आई रे लल्ला ना। हाँ, ये दादा, अब तो बड़ा मुश्किल होइगा भैया, वो आइ गई चुलबुली काकी। मने जवन है, कहाँ गवा ऊ एक ठो कौनो मेर अत्ते दिन के बाद खोले खाले कौनो मेर कंपनी में आवा कि हाँ, घुमाई देउ, घुमाई देउ, नास कटाऊ। मैं करत रहो कि हमें गाइड बने खे, गाइड बने खे, एक चक्कर भेजन, भगाई दिया रे, कहाँ गवा ऊ? अरे अब काकी पूछो ना, बड़ा चालाक ऊ लड़का, वाका बहुत टहरायन, बहुत घुमायन, कहा पुकुड़ पुकुड़िया खेला जाए, लच्छी डांड़ खेला जाए। का कहे? पुकुड़ पुकुड़िया खेला जाए, लच्छी डांड़ खेला जाए, लेकिन रुपया ओकरे जेबे से नाहीं निकरा, कुल 200-400 रुपया दिहिस। अरे दादा, हम कहाँ 10, 20, 50 हजार के चक्कर मा रहेन कि हाँ? कुछ मिली। 50 हजार? 10-5 रुपया तो सुने बाजार है रे। अरे, हमें का पता, हमें का पता? यही तो भाग गा, यही तो भाग गा। अरे दादा। पुकुड़ पुकुड़िया वहाँ का खिलावत रहे, पुकुड़ पुकुड़िया, लच्ची डांड़। अरे दादा। अरे दादा, गलती। चुप कराए ले, चुप कराए ले। नमस्कार दोस्तों, अगर ये वीडियो आप लोग को अगर अच्छा लग रहा है देखने में, सुनने में, तो आप लोग लाइक करिए, कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब जरूर कीजिए, कमेंट जरूर कीजिए और बताइए ये वीडियो कैसा लगा आप लोगों को, अच्छा लगा कि नीक लाग। Hey man, छन, छन, छो, छा। Yes, yes. छा, छा। Yes, yes, yes. Red को, सब, सब। Yes, yes. हाँ, बोल दो। Hello friends, I am Adarsh. तो फिर अगर आप लोगों को वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज लाइक, चैनल को सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर करिए। नमस्कार दोस्तों, चुलबुली टीम के तरफ से सभी दोस्तों को धन्यवाद। लाइक करिए।